लागत बा ललका जिज्जी के नैहरवा से कुल करवा चौथ के सर सामान आइ गए। कहो जिज्जी, आइ गए ना? हाँ देखना, हमार अम्मा कहिया कुल लइके भैया से भेजवाई हैं, करउआ रउआ, चलनिया वलनिया, कुल चीजिया, थरिया वरिया बा, और फल फ्रूट भेजवाई हैं, और मिठाई भेजवाई हैं, और पूरा सोलहो सिंगार भेजवाई हैं। और देखो हमार अम्मा केतना अच्छा साड़ी लहे बाटे, कम से कम 2,500-3 हजार के साड़ी होई। हमरो तो सड़िया 4-4.5 हजार के होई। देखो पूरा स्टोन में जड़ा है, पूरा एकदम लक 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 करत बाटे। देखो पूरी सड़िया में स्टोन है, देखो ललका जिज्जी। हाँ रे, तोरो तो सड़िया बड़ा नीक बाटे, लेकिन हम्मा इहे कलरवा नीक लागत है, आसमानिया कलरवा नाई। हाँ ललका जिज्जी, जौन हमरे अम्मा के कलरवा नीक लाग उहे भेजवाए दी, ना हरियर ना काला ना लाल, लेकिन बहुत मस्त कलर बाटे, हमरे ऊपरा बहुत सूट करी ललका जिज्जी हो। अच्छा ई बताओ दखनहिया, बड़की जिज्जी के नैहरवा से करउआ रउआ आए कि नाई आए रे? नाई आए बड़की जिज्जी के नैहरवा से करउआ, उहे तो आए तुमसे पूछे। तू जानत हो कि नाई जानत हो ललका जिज्जी? भक, हम का जानी? हम्मे लागत है कि अबकी मोटकी के नैहरवा से नाई आए और ना आई। आओ चली, आओ चली, कुल सर समनवा लइके अम्मा के लगे, अम्मा के देखावा जाई ना, त अम्मा खुश होइ जइहैं, अपने सबके नैहर के समनवा देखिहैं ना, वैसे गील गाला होइ जइहैं। आओ चली, आओ चली, अम्मा के सुनावा जा। चलो ललका जिज्जी, जरवे के अच्छा मौका बाटे। भल मोटको कुल चीज देखावत रहे, सुनावत रही अम्मा के। अबकी का देखइहैं बाबा जी के ठुल्लू? अम्मा हो, देखो हमरे नैहरे से करवा चौथ के पूरा सामान आइ गया है। देखो सिंगारे सामान आइ गया है, करवा चौथ के सामान आइ गया है। और करवा अरवा देखो, हमार अम्मा साड़ी दी है, कम से कम 2,500-3 हजार के साड़ी हुए। अम्मा हो, तनी हरियन एक नजरिया मार लिया ध्यान से, देखो कुल सही बाटे ना, कुल सामानवा बा ना, कौनो सामान के कमी तो नहीं बा? अम्मा हो, हमरे नैहरवा से देखो कुल सामान आए बाटे, सिंगार के सामान, करवा चौथ के सामान, साड़ी कम से कम 4, 4.5-5 हजार के हुई। और फला वाला अम्मा हो, घर में धरे ही मिठाइया उठैया। अम्मा हो, जब तू सुखे लाल के घरा गए रहू, तब हमार भैया आ रहिन, जल्दी में रहिन भैया ना, और बड़की दीदियो कहे जाए के रहा, तो ही नाते कुल सामानवा दे के और चला गए, नहीं तो अम्मा रुका होती ने, नहीं तो हमार भैया तुमसे भेटाइ जातिन। अम्मा हो, देख ले कुल सर सामानवा सही बाटे ना? कुल तो बा सही सुतार, और का चाही? ऐसे सब तो भेजत है बिटिया बहिन के यहाँ। बढ़िया तो बा, सड़िया बढ़िया बाटे दुलहिन। दुलहिन लोग अगर ढंग से कपड़ा लत्ता पहिन ले ना, तो चाहे केतनो पुरान रही ना, उ नवा लागी है। लागत बाटे सड़िया बहुत महंगा बाटे, 3-3, 4-4 हजार के हुए। हाँ अम्मा, सड़िया तो महंगा हइये बाटे, 3-3, 4-4 हजार के हुए। अब अम्मा हमार कहत रही अगले साल ये से भी महंगा साड़ी देब, 5-6 हजार के साड़ी देब, साड़ी ना तो लहंगा देब, लहंगा। तोहरे दुनू जनी तो लइके आके देखावत हऊ करवा चौथिया के समनवा, सिंगरवा उंगरवा, सड़िया ओड़िया। और मोटकी पतोहिया कहाँ बाटे, उ नाई लइके आए देखावे? ओकरे नैहरवा से अभी नाई आ का रे? अरे अम्मा, तू जस बात करत हऊ, मने बहिन बिटिया के यहाँ सर सामान भेजम खर्चा लागत है कि नाई खर्चा लागत है? अब उनके नैहरे से का आई दलिद्दर घर के हुए? कौनो साल आए बा कि अइबे करी, झूठा तू अगोरत बाटियो। अइबे नाई करी तो का देखइहे अम्मा, का देखइहे? ले दिहु अम्मा 200-300 के वाली साड़ी, और पहिन के करवा चौथ मनाई लीहे, अरग वरग ले लीहे। सही कहत हू दुलहिन, ओकरे नैहरे से कब्बो जिंदगी में कौनो तिउ त्योहार के कौनो सामान नाई आए है कि खिचड़ी एक लाओ, एक पसर चौरा दे दी, ना तो उर्दे दे दी। कब्बो आए है कि का आए भतार काटी गए। अरे दलिद्दर घर के रही, का जनी कहाँ से हमरे बनवरिया के ई दलिद्दर ससुराल मिल गए। एक ठे तो रहू दुनो जन के नैहर बा, हर तीज त्योहार के सर सामान बोरिया भर भर आवत है। हमार तो जीव मन तरसते रह गए कि हमरे मोटकी के नैहरे से आवे, हम जाए गाँव टोला मोहल्ला में झुग्गी पीटी कि हमरे बड़की पतोहिया के नैहरवा से आए है, लेकिन लागत बा हमार अरमानवा ऐसे धरे के धरे रह जाई। आज हमरे नैहरा वाला एक बात तो काहे के गऊ बोली बसेड़ी, हम सुने तो काहे सुने? हमरा बेवा ऐसे सोचे तो काहे कि सास पतवा हमारा ऐसे मजाक उड़ावते। हमारा अम्मा बूढ़ पुरनिया और एक भाई रहा हुआ मेहरारू लेके अपन बम्बई बस गए। कब्बो ना एक झूठ साड़ी लुगड़ी हमार भौजैया भेजे हुए कि भेज दिए। कौनो बात रहे, जैसे सबके करा हुआ हुआ वैसे हमरो करा हुआ हुआ। क्या 2-4 हजार के पहले, क्या 125 के पहले, लेकिन भगवान माता रानी हमरे सुहाग का पर रखे और हमें कुछ ना चाहे, सर साड़ी से हम बनाए मतलब बाटे। हर साल यह राह देखी थे कि के जाने हमार भैया लेके आवत हो करवा, के जाने हमार भैया लेके आवत हो करवा, लेकिन हमारा किया तरसते रह जाता, हमरे भैया ना आए दिन करवा लेके। अरे ललका देखना, हाँ, तोहरे दुनो जन के नैहरे से आइ गए करउआ। लाओ देखी तो, लाओ देखी हमहू तो कि तोहरे सबके नैहरे से का का आए है। अरे काहे नाई बड़की जिज्जी, नजर फेर लो हमरे नैहरे से का का आए है, देख लियो। अरे तोहरे नैहरवा से जिंदगी में कहियो आए नाई बाटे, तो हमरे सबके नैहरवा से देख के जेरा बुताई लियो। देखो नैहरे से कौन कौन सर सामान आवत है। कबो जिंदगी में तोहरे नैहरे से तो आ नाई बा, तो का जानो ये करवा चौथ में आवत है। देख लो जीजी, देख लो, इतना महंग साड़ी कबो सपने नाई सोचे होबू। पहिने तो मार दे गोली। हाँ? अरे जाने तो ललका दखिनहा, जाने तो आज भगवान तोहरे सबका कहे के मौका देहे बाटिन। अरे यस केहू के नाई बोली बोल के सुनाए जात है, मानी तो हमरे नैहरवा से नाई आवत। तोहरे सबके नैहरवा से आवत है, तोहरे सब खुश रहो बहिनी, तोहरे सबके खुश देख के हमहू खुश रहित है। अमे काहे तोहरे दुनो जनी हम्मे बार बार बोली बेसेड़ी सुनावे लिउ आए? काहे हमरे घाव पे नमक छिड़के लिउ? हे भगवान, तनिक भर हमरे देवरनियन के बुद्धि दियो। मानी थे हमरे नैहरवा से नाई आवता, लेकिन तोहरे सबके यस बोली बिसेड़ी नाई सुनावे के चाही। अरे तोहरे दुनो जनी पहिने ओढ़ो, खाओ, अच्छे से रहो। अरे हमरो करवा चौथ मनी, का हमार करवा चौथ नाई मनी? हमरे पियवा के जौने कमैया में आटी 200, 300, 400, वही साड़ी पहन के करवा चौथ है पूज लियब। हमार पियवा के लंबी उम्र बाढ़े और का हमें चाही? तोहरे सब 3-3, 4-4 हजार के साड़ी पहन के पूजो, हम 200 के साड़ी पहन के पूज लियब। लेकिन इतने तो। अरे बहिनी, हमरे मोटकी पतोहिया के सोच बहुत बढ़िया बा, लेकिन का करी, तनिक भर मार खाए जाइत है हमहू। हमरो मना तनिक भर भटक जात है। खैर, कौनो बात नहीं, भगवान माता रानी एनहू मनोकामना पूर कइ दिया। अरे दादा, भुलाने भटके कहूँ एकरे भैवक पठे देती तो हम बहुत शुक्रिया अदा करित भगवान से, बहुत शुक्रिया अदा करित। बड़की अम्मा हो, बड़की अम्मा हो, मामा आवत बाटेन। अब एत्ता तेत्ता तो लड़के मजाक करत बाटेन। अरे काहे कल्लू बेटा मजाक करत बाटे? तोहरन के मामा आए आए चला गइन, अब कवन मामा आवत बाटेन? अरे बड़की अम्मा, काहे तू मुँह लटकाए हयू? हमार मामा आए चला गइन तो का भे? तोहार भैया आवत हइन। आखिर वो तो हमार मामा हुआ। अरे बड़की अम्मा, जानत हयू, ढेर कुल सामान मुड़ा पे लाद के लेके आवत हइन मामा। का कहत है कल्लू, हमार भैया आवत हइन, हमार बिरना भैया आवत हइन? देख, झूठ ना बोले भैया, झूठ ना बोले, ना तो अब हमरे हार्ट अटैक आई जाई। हाँ बड़की अम्मा, तोहार बिरना आवत हइन, तोहार बिरना। भल होए भगवान सुन लिहिन मोटकी के भैया आवत हइन। अरे दखिनही, ई का, जवन हम सुनन तवन तहू सुने? हाँ ललका जीजी, हमहू उहे सुने, लागत बा कहू हमरे सबके मुँह करिखा त नाई होइ जाई। करखा हुआ मोटका के, हमरा सबके काहे हुआ? अब आवत हुई हुआ खुला सामान लइके छूटा छाटा वाला, वह 200 रुपया वाला साड़ी लइके हमरा सबके नैहरवन खानी थोड़े ना टक्कर ले पइहैं। चुपचाप खाली देखा कर, मजा लेवा कर। हाँ ललका जीजी, जैसे साड़ी लइके बड़की जीजी देखइहैं अम्मा के, वैसे पहले सब हमरे सब छिछियावा जाई। ठीक है? ठीक है। अरे हमार बिरना भैया, अरे हमार बिरना भैया, 12 बरिसिया बाद खबरिया लिहला मोरा भैया। अरे हमार बिरना भैया। ए मम्मी, मम्मी रे, बड़की अम्मा काहे मामा देख के रोवत है या मम्मी? हमरा देख के रोवाई आवत बा। अरे नाही कल्लू बेटा, तू ना रोवा, तोहार बड़की अम्मा ना अपने भैया के खुशी में रोवत है। हाँ, मामा के देख के भेंट करत है, भेंट, ई पुराना रीत रिवाज हुए। अच्छा, तो बड़की अम्मा मामा के देख के खुशी के मारे रोवत बाटी? हाँ, तोहरे मामा के देख के खुशी के मारे रोवत बाटी। ना रो दीदी, ना रो, मानत रहन हम परदेस हई, तो का करी हमार दीदी, जब से गउँवा आ ही तब से सपरते हई कि अपने दीदी के करवा चौथ लइके जाए के बाटे, अपने दीदी करते। हम कहन कि अपने दीदी करते कुल कपड़ा उपड़ा, सौ सिंगार, पूरा सोलह सिंगार, करवा चौथ के फल फ्रूट, मिठाई उठाई कुल लेके जाब अपने दीदी करते, जवन जवन करवा चौथ में लागत है। दीदी, हम तोका बहुत तकलीफ देहेन ना, अक्को करवा चौथ पर ना आए ना दीदी, ओकरे लिए हम हाथ जोड़ के माफी मांगत है दीदी, माफी कर दे हम्मे। आखिर तोर छोट भाई तो होई, माफ कर दे दीदी। अरे हमार बिरना भैया, तू ना माफी मांगा हमार भैया, तू कौनो गलती नहीं करे है। हम खाली खुशी का आंसू रोई थे, तू देख के हमार भैया हमार आंसुआ नहीं रुके। अरे हमार भैया, आज बारी बरिसिया से केकर केकर बोलिया, ई बिसरिया ई तनवा, हम सुनत है भैया। अरे सासू अम्मा, काहे मुँह लटकाए हो? देखो हमरे बिरना भैया आइन, खुशी मनाओ। देख लो हमार भैया करवा चौथ के सारा सर सामान लेके आइन, तनी एक नजरिया इहू ओर देख ले अम्मा हो। अरे मोटका दुलहिन, तुहें भेटत अपने भैया के, हमरो भैया के याद आइ गे। तोहार दुखा हम समझित बा मोटका दुलहिन, लाओ, लाओ देखी। अरे भैया खड़ा काहे बाटे हो? आओ बैठे खटिया पे आओ। अरे हमार बिरना भैया, तू तो बड़ा नीक साड़ी लेके आए हो, लागत बा बहुत महंग बाटे। हाँ दीदी, बहुत महंगा बाटे, लेकिन तोरे अगवा इहो सस्ता बाटे। खाली दूनो सड़िया 10-10 हजार के हुए। हाय रे अरे दैया रे दैया, इतना महंग मोटका जिज्जी साड़ी पहिनिए। अरे हमरे मुँह में करिखा लाग गा, करिखा। हाँ रे दखिनही, अब हमरे सबके गलती के एहसास बा, अस नाई अपने सबके जेठान के साथ करे के चाही। केतना हुआ तकलीफ तो होइबे करे अपने जेठान के, कौनो बात नाई, माफी मांग लियब। अरे मोटका दुलहिन, तोहरे नैहरे से अतना कुल सामान आया बाटे, फल फ्रूट, सिंगार के सामान और खूब महंगा महंगा साड़ी सुंदर सुंदर। यही खुशी में एक गाना गाय सुनाए दे मोटका। हाँ जीजी, सुनाए दे गनवा। गाई थे सासू अम्मा, काहे नाई गाइब? दे दो वरदान मुझे चौथ मैया, हाँ दे दो वरदान मुझे चौथ मैया, रहूं सुहागन हमेशा मैया, हाँ रहूं सुहागन हमेशा मैया। दे दो वरदान मुझे चौथ मैया, रहूं सुहागन हमेशा मैया। आई हूँ तुमको मनाने मैया, आई हूँ तुमको मनाने मैया, रहे सुहाग अमर मैया, हाँ रहे सुहाग अमर मैया। तो भैया बाबू लोग देखा तो हमार भैया हम्मे करवा चौथ पे केतना कुल सामान लेके आए हैं, दू दू साड़ी लाए हैं 10-10 हजार का है। भैया बाबू लोग देखत है, सब जनी हम्मे ताना मारत हैं। अब भगवान करवा चौथ मैया देखो प्रगट कर दिन हमरे भैया का है। तो भैया बाबू लोग, हमार गाना और हमार वीडियो कैसे लाग, अच्छा लाग हो तो वीडियो लाइक कर दियो और चैनल पर नए नए हो तो जाके सब्सक्राइब कर दो। ऐसे ही रोज मस्त मस्त वीडियो आप सबके पास पहुंचा करी।